हाँ भैया। भाभी नमस्ते। हाँ नमस्ते, बताओ का काम है? अरे रामखेलावन भैया। अरे कहाँ कहाँ घुसे जा रहे हो, उनको नहीं है। अरे अंदर है भौजी। अरे जब हम कह रहे नहीं है। अरे हम देखे अंदर घुसे हैं। अरे चलो बाहर चलो, आए होते तो का उड़ जाते का? अरे तुम अपने आगे बात नहीं मान रहे हो। जब हम कह रहे हैं कोऊ नहीं, उन बेमतलब की बात कर रहे हो तुम। अरे भौजी तुम समझ नहीं रहे हो, हम ठेका में खड़े रहे, हमरे पास पैसा है कम, तो हम सोचित है कोऊ परिचित आ जाए तो मिला के थोड़ी वो पी ले, हमहू पी ले थोड़ी। वो तुम कहा थी कि रामखेलावन जो है, ये ठेका में हमका लागे रामखेलावन ही दारू ले रहे, तो हम इनका आवाज दीन, रामखेलावन कहा, ये हमका ऐसे तिरछा देखे और जल्दी जल्दी दारू ले और अंगौछा डाले ना है, अंगौछा डाल के ऐसे ओढ़ के, ये भौजी तुरंते गाड़ी में बैठ, गाड़ी में बैठ के सीधा चले आए, पीछे पीछे चिल्लाए थे, ये मुड़ के नहीं देखे। हम इनके साथे साथे हैं, थोड़ा बहुत अंतर हुआ है, ये घर में घुसे हैं भौजी। ऐसा है ये दारू गांजा की बातें, जब भी मिले तो वहीं ते बताओ ये सब। चलो बाहर। आँखें का काढ़ी रहे हो? पचासों बार तुमने मनसवा के दारू पियावा, बुला बुलाए। आज अद्धी भर लेके आए तो लुके लुके घूम रहे हैं। मेहरेवा के अपने आगे कर देन, घुसे तो हैं अंदर। आज हमरे पास पैसा नहीं का, पैसा नहीं का हमरे पास? जब पैसा नहीं है तो बताइबे हम हो इनका। पूछो अपने मनसवा, दारू पे हम ही सिखावा तुम्हरे मनसवा का। आज पैसा नहीं तो हुआ का, पैसा हमरे पास नहीं है ना, फंसिया हमरे चक्कर में तो बताब। तुम एठे से जा रहे हो कि नहीं जा रहे हो? अरे जा रहे हैं, ज्यादा नेतागिरी ना करो। हाँ। जाओ नहीं तो भाई, जाए के भूखे हो तो पही जाइयो तुम। लो, अब खड़ंजे म खड़े हैं, न जाब, का करियो? रामखेलावन, अंदर घुसे हो ना? घुसे हो। इतनी बड़ी लेके आया दे, मेहरेवा का आगे करे दे रहे, का फंसी हो ना? भूल गए दिन? अरे एहसान फरामोश आदमी, भूल गए हो? आगे पीछे भैया पिया दो, पिया दो। हैं? लड़कवा के फीस के पैसा रहत रहे, हैं? बीमारी आजारी के पैसा रहत रहे, घर के तुमका दारू पियावा। आज तुम हमका लेके दारू लेके आए हो दाना भर, हैं? ऐसा जाने कि हम दारू नहीं जाने, तुम्हारा मेहरिया हमका पढ़ा रही, जैसे हम दारू नहीं जानते। हर एक से एक अंग्रेजी दारू पिया है। अच्छा, धर ले अपन दारू। बड़े हैं दारू वाले। प्रधान के साथे जो रहने के कॉलोनी वाला पैसा पे लेहो ना बच्चा, बहुत जल्दी फंसी हो। ये तुम नोट कर लेहो। आज तो जा रहे हैं, बहुत जल्दी फंसी हो, याद रखो। साला ये गली में सब कुत्ता है।